ललकी, अंत में हमरे लोग मेला में पहुँची गयन। देखे, ई होला जिद, कहत रही नाई जाए के बा, नाई जाए के बा। ले देख, देख पहुँच गयन। हाँ जिज्जी, मेला में पहुँच तो गवा गए। अब बताओ, कौनी ओर से मेला शुरू करल जा हमरे लोग? चलो जिज्जी, चलो, चलो वही पोखरवा कोनवा कहीं वैसे चलल जा, भिठवा कहीं वही ओर से मेला शुरू करल जा। ई तो हमरे लोग पिछुआरमा पहुँच गया है। हरियन देखो, झुलवा उलवा कुल हरियन बा। सही कहे दखिनहिया, सही कहे। चल, चल वही वरियन से सहिए परी, चल वही वरियन से। हे अम्मा, हे अम्मा, हम जलेबी खाब, हमरे भूख लाग बा, हे अम्मा। कल्लान दहिजरा पूत क ढीन्हा, कल्लान। अबहिं नतिया भर हुड़ के घरा से आ है, एक थरिया लील के तरकारी और भात। अब फिर पहुँचते घरी मेलवन, एकर ढीन्हा माई कल्लानी। जाओ दहिजरू का पूत, उखरी नाई परे तू, इही नाते तुहे हम लिया के लइके नाई आइत मेली मेला में। अब बताओ, 1000 रुपया लिहे बाटी, अब वही में अब इनका शुरू होई गई लागे से, ई खाब, ऊ खाब, ई लेब, ऊ लेब, तनिका भर बर्दाश्त नाई बा। मने दहिजरा के पूत, ते जब घरा बैठ के थरिया में लीले रहे, तो फिर यहाँ का आई के, यहाँ का तुरंत आई तोरे भूख लाग गए, बताओ। अरे अम्मा, तो घरा तरकारी भात खाएन है, तब यहाँ मेलवा में नाई कुछ खियाइबू तू? तब उहे तो हमहू कहत बाटी दहिजरा का पूत, अबहिं ते जब घरा एक थरिया लीले है, तब पहुँचते तोरे भूख लाग गए मेलवा में, तनिका भर घूमे मेलवा में तुरंत तोहे लीलही के चाही, जलेबी तू डरबो। आ तहू है जिज्जी, कलुआ के बात तनिके भरी उठाई ले ले पकड़ के कान का। हाँ, जाओ, तोहरे पैसा नाई बाटे खियाव, चलो हम जलेबी खियावत हई। चल रे कलुआ, चल, चल हम तोका जलेबी खियाई, चल खरीद के चल। सबके सब जनी एक्के नियर तो हयू, मने जलेबी खाए खातिर पैसा रहब के जरूरी है? देखो, अइया बोली है, मैं तोहर बाबा लाग धई के गए बाटिन कि तोहर पापा कमाई के फिर में खियाई तुम्हें, तो ओकर माई हो। माई नाई होई जिज्जी, ई कोई जलेबी वलेबी मेला में खाए खातिर रुपया नाई लागत, बुद्धि के जरूरत होला, बुद्धि के। अरे तो तोरे भगवान बुद्धि दिए हैं तो लगाए आपन बुद्धि, देखी कवन बुद्धि के लगावत है। चलो, चलो हमरे संगरी जलेबी की दुकानी पर चलो, देखो ना फिर हम जलेबी खियाई दी तोहरे लोग के तो कहो। भतार काटो, फिर में जलेबी खियावत है देखो। आ तुहू है जिज्जी, जब लिया के लइके चलत बाटे तो चलती नहीं, चले में कौन बड़ी बात है, चलो देख लियो। चल, चल तब देखी नहीं हम तोर वाली, चल देखी थे तो फिर में जलेबी खियावत है हमें, चल। हाँ, चलो, चलो, चल जनी कुछ बोलियो ना, हम जैसे जैसे कहा वैसे वैसे करू, खाली सब जनी खाई लियो बस। हाँ, ठीक बा, ठीक बा, चलो। ये 100 रुपया किलो, 100 रुपया किलो जलेबी ले, 100 रुपया किलो, रास्ते के माल सस्ते में लइ जाओ, लइ जाओ, 100 रुपया किलो जलेबी, 100 रुपया किलो। अरे हे जलेबी वाले भैया, हे, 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 अरे बतिया सुनो, बतिया सुनो, रुको। बताओ, बताओ भाभी जी, का है? हे भैया, जलेबी कैसे देता हो? भाभी जी, 100 रुपया किलो है जलेबी। जा भैया, इतना महंग? अरे महंग नाई है भाभी जी, आपके लिए महंग लागत बा, जलेबी ये रेट चलते बा। जा भला भाई, वबा परा जाए, यह रेट चलत बाटे। जैसे तू कहत है, जैसे ला तो हम पहली बार जलेबी खरीदत हई। यहाँ तिसरिया जलेबी खाई जाला हमरे। केतनी जलेबी हमरे घरे खरीद के आके रखा रहल, बसियाई जाला, केहू खात नाई, भैंस गोरू खा ली। आ तू हमसे कहत बाटे कि यह रेट जलेबी चलत बाटे, हमें रेट ना बताओ, कवन रेट जलेबी चलत बा, ठीक बा भैया? अच्छा तो बतावल जाए भाभी जी, आपे बतावल जाए, का रेट चलत बा जलेबी? 80 रुपया किलो है जलेबी, 80 रुपया किलो, ठीक है? 80 रुपया किलो? 80 रुपया किलो तो नाहीं भाभी जी, लेकिन 90 रुपया किलो आपका जलेबी लाग जे। बताओ, बताओ कितना दे दी, बताओ। 90-90 नाहीं दियब, 80 रुपया किलो लगावे को तो 5 किलो जलेबी दे दो, बताओ, लगइबो? 5 किलो लिएक बा? चलो तब लइ लियो, एक आध किलो लिएक हो तब ना दीत 80-80 में, लेकिन जब 5 किलो लिएक बाटे भाई, तब लइ जाओ, लइ जाओ, 90 ही 80 में लइ जाओ, रहा दो ना दियो 90 रुपया। अरे तब ऐसा नाहीं लेब ना भैया, पहिले थोड़ा चेक कराओ तोहार जलेबी कैसन है, ठीक होए तबे लेब, ऐसा नाहीं ले लेब तोहार जलेबी। अरे भाभी जी, अब तुम कहे वाली कौन बात है, बिल्कुल एकदम चेक करल जाए, उठावल जाए, लियल जाए, लियल जाए, उठावा जाए। जिज्जी, लियो, लियो, चीखो, लियो। नीक तो बा ये दखिनहिया, बा नीक बाटे जलेबिया इनका। ललका जिज्जी, लियो, लियो, तू उठा एक छाता, तू चीखो। नीक तो बाटे दखिनाही, अरे बड़ी नीक जलेबी बाटे, एकदम सोन सोन, बड़ा नीक लागत बा। तुहू खा चाहे तो चीख के देखो, तुहू चीखो, देखो, बहुत नीक जलेबी बा। हे अम्मा हे, हमहू चीखब, हमहू चीखब जलेबिया, हमहू चीखब। अरे भाभी जी हो, लड़िकनो के दइ दियो, एक ठो चीख लिए, दियो, दियो, एक छाता वो चीखे दियो। ले रे कलुआ ले, तू उठा ले। रुक जाओ, हमहू एक ठो चीख ली। अरे काहे नहीं भाभी जी, काहे नहीं, बिल्कुल चीखल जाए, एकदम चीखा जाए आपो। बड़ा नीक जलेबी बा भैया तोहार। एक काम करो तू, 5 किलो नहीं, 10 किलो जलेबी पैक कर दियो हमार, ठीक बा? 10 किलो जलेबी पैक करो तू। बिल्कुल भाभी जी, बिल्कुल। रुकल जा 2 मिनट, हम पैक किहन, पैक किहन हम। आज तो हमार लॉटरी लग गए, ऐसे चार कस्टमर आइ जा सझवा भरे में, तब तो मार के हम 1 कुंटल जलेबी बेच डारब। या अब थोड़े देर में आज हमार लॉटरी लाग गए। अरे ललकी, ई 10 किलो जलेबी का करी दखिनहिया? नाई जानू जीजी, उ पट्टी पढ़ावत बा, पट्टी। चुप रहो, चुप रहो, खाली खाए रहो तू, चुप रहो। सही कहे, सही कहे, अपने कौन, हमें खाए से मतलब है। ऐसे में जलेबी वाले भैया, ये कहूँ चाट वाट के दुकान बाटे? मीठ मीठ बहुत खाई लिहन, तनिका तीत खाए के मन कहत बा। अरे भाभी जी, बिल्कुल, बिल्कुल, बगलिए जावल जाए, हमरे दुकान हुए, कह देवल जाए जलेबी वाले भैया भेजिन है, आपका सस्ता में लगा लिहे, जावल जाए, जावल जाए, बताइ दियल जाए। ठीक बा भैया, ठीक बा, आप हमार 10 किलो जलेबी पैक कइके रखो, हम आपके दुकनिया पर से खाए के आवत ही चटवा, ठीक बा? ठीक बा भाभी जी, जावा जा, ठीक बा। चलो जीजी, चलो, चलो तनिका चाट खाए आई तो चलो। चल, चल दखिनहिया, चल। आज तो भैया लोग हमार लॉटरी लाग गए, 10 किलो मिठाई यक्के लागे हमार बिकाई गए। अरे ललकी, दखिनहिया के तो बड़ी बुद्धि बाटे रे। ई तो देख फ्री में जलेबी खवाई दी हमरे लोग के, देख, देख बुद्धि से के खियाई। हाँ जीजी, सही कहियो, सही कहियो। देखो, फ्री में खाए के मिल गया हमरे लोग के। हे अम्मा, हे हम झलुआ झूलब, हम झलुआ झूलब। फिर मरे तू दहिजर के पूत, तोहरे नाते एक दाएं बहिन ये देखो, चोरी कई के आवत है समझ लियो। अब कौनो चोरी से कम नाई है। अब फिर जिदियानो, तू झलुआ झुलबो। अब भक्क जिज्जी तहूँ है, फिर से दखिनाही कौनो बुद्धि लगाई है। ये दखिनाही, दखिनाही हो। का जिज्जी, लगाओ कौनो बुद्धि, बेचारे झलुओ झुलाओ। हे जिज्जी, हमार काम रहा जलेबी खियाओ, हम जलेबी खिया देन। अब कुल हम ही नाई करब, ठीक बा? कुछ तोहरहू लोग कई लियो, अब झलुआ तोहरे लोग झुलाओ। हाँ, अब झलुआ तोहरे लोग झुलाओ। तब बात तोहरे केतना हमरे बुद्धिए नाई बा। फ्री में तो नाई झुला पाइब, लेकिन चलो टिकटो के पैसवा हम दे देब। चलो झूल लियो, चलो। चलो झूल लियो, चलो। ये अम्मा बड़के वाले झलुआ, चल बड़के वाले पे। अब बक दहिजरा के पूत हमरे घुमरी चढ़ाला, हम नाई बैठब दादा बड़के बड़के पे। ठीक बा, हमरे घुमरी चढ़ाला। तुहू हई लड़िकवन यस डरात है जिज्जी। चलो, चलो बैठो, चलो। चलो तब जब तुम्हारे इतना जिद करती बाटे तो चलो झूल ली, चलो। हई लग, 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 हुर्रा। बैठ गन, बैठ गन, झलुआ बैठ गन हम। अरे ललकी, अरे ललकी रे, ई तो मजे मजे घूमत बा झलुआ, घूमत बा। अरे बैठी रहती जिज्जी, बैठी रहती तो बड़ा ठीक रहत। कान का लड़का में चिल्लाती बाटी। अरे जिज्जी, अरे जिज्जी तो सही में घूमे लागो। अरे बड़ी मजा आवत बा। अरे हरकत बा पकड़ के मन, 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 मन। अरे ललकी, अरे ललकी, हमरे तो जैसे लागत बाटी वकिलाई आई। अरे ललकी, अरे ललकी रे, अरे बाप हो। अरे दहिजर के पूत कलुआ जिदियाई के हम बड़के झलुआ बैठवाई दीस। अरे बाप हो, लागत बा हम जिंदा नाई बचब दादा। अरे बाप, ई तो मन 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 चलत बा, हमार करेजवा धक धक होत बा दादा, हम जियब नाई, अब हम मर जाब। अरे मोरा बाप हो। अरे कुछ नाई होई जिज्जी, कुछ नाई होई, बैठी रहो, बैठी रहो। अरे बैठी रहो, कुछ नाई होई। अरे अम्मा बड़ी मजा आवत बा। अरे अम्मा बड़ी मजा आवत बा। अम्मा लग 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 मजा आई गा, मजा आई गा, मजा आई गा। अरे दहिजर के पूत, तुहे तो मजा आई, तुहे तो मजा आई दहिजर के पूत। यहाँ हमार चुरकी में परान बाटे, पता नहीं जिंदा बचब कि मर जाब। अरे बाप हो, अरे बाप, अरे झलुआ वाले भैया रोक दियो, अरे रोक दियो, हम अपने माई की यहाँ घूमे जाए बा दादा, हमार माई मरे मरे अटकी बा, जाए ओका देखि आई, नहीं तो वैसे पहले कहूँ हम ही ना मरिए। झलुआ वाले भैया रोक दियो बाबू। अरे ललका जिज्जी बड़ी मजा आवत बा, बड़ा मन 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 का आवत बा पकड़ के झलुआ वाला। अरे बाप, अरे बाप, हमार हथवा छूट गया। अरे बाप, अरे बाप, हमार हथवा छूट गया। ललकी, ललकी रे, हमार हथवा छूट गया दादा। अरे जिज्जी, अरे जिज्जी, पकड़े रहियो, पकड़े रहियो, ना गिर परबू। अरे जिज्जी, हाँ जिज्जी, छोड़ियो ना, छोड़ियो ना, ना गिर परबू। अरे बाप, हमार हथवा छूट गया। अरे बाप, हम गिरत हई। अरे बाप, हम गिरत हई। अरे बाप, अरे झलुआ वाले भैया, रोक दो, हम गिर जाब। अरे बाप, हम गिर जाब, रोक दो भैया। अरे बाप, अरे बाप, हम गिरन, अरे बाप। उतर जल्दी उतर। अरे जिज्जी गिर परी, उतर, पकड़ दादा वन्हा पकड़, जिज्जी गिर गई, उतर। अरे मोरा बाप कमरिया टूट गया, दहिजरा का पूत कलुआ के चक्कर में मारिस हम्मा झलुआ पर से गिरवाइ दिहिस। अरे जिज्जी, ई का होई गे दादा? अरे जिज्जी, अरे कैसे गिर परिउ? कहे रहन कि पकड़े रहा, पकड़े रहा, तोहरे समझ में नाई आए, गिर परिउ ना, पकड़े पकड़े नाई रह पावत रही तू। अरे भतार काटो लोग, हम कहत रहन कि हमरे घुमरी आवत है, हम्मा ना बैठा झलुआ, तो कही चलो जिज्जी बैठो बैठो, लियो हमरे घुमरी आई के हम का करी दादा। जा ये भतार काटो लोग, तोहरे लोग के चक्कर में हम गिर पड़न। तो भैया और बहिनी लोग, देखो, बड़की जिज्जी तो झलुआ पर से गिर परी, अब इनके गोड़ हाथ गए टूट। अब आही मेला देखे, पहले लइके चली इनके दवाई करवाई, तब मेला देख जाए। तो तोहरे लोग का अगर वीडियो नीक लाग हो तो वीडियो लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। जब तक आप लोग वीडियो लाइक, कमेंट, शेयर करबो और चैनल सब्सक्राइब करबो, तब तक हम लइके चली जिज्जी के सुई दवाई करवाई ली, ताकि हाँ अगले भगिया मेलवा में घूमे लायक होई जा जिज्जी। ठीक बा भैया लोग और बहिनी लोग, ठीक बा ना? कइले चैनलवा सब्सक्राइब नीचे।